हमरे छोटके के मत मारिया, बताओ, एक हफ्ता से हम खाना बनावत ही, इहो ना कहत दीदी तू हट जाला, हमहिन बनाए देई। इतना ना इनके दरेग लागत, बतावा, आज एक हफ्ता से हम खाना बनावत ही, खाना बनाई, झाड़ू लगाई, बर्तन माजी, कपड़ा का हो भौजी, का करती है? का करती भैया, का बा, बैठी ही। हाँ, बैठी है। हाँ। बरबरात या सुने। बरबरात है वो जौन छोटकी है ना, बतावा, ना कुछ करे, ना धरे, खाली मोबाइल ले ले, उहे चलावे। एक हफ्ता से खाना बनाते, इहो ना कहती, "दीदी, हट जाला, हमहिन बनाए दे।" अरे, उनका खुदे शरमाए के चाही, तू बड़ी होई तो मतलब, उनका रोके के चाही, लेकिन वो तुहीं से करावत यहाँ। जब उनका समझे में ना आवत, त का करी देवर जी? अच्छा, चला, ठीक बा भौजी। अच्छा, बाजारे जाता है? बाजारे ना जात ही, तोहरे लगे आए रहे। बतावा। का बताए भौजी, दिमाग खराब बाटे सार, कौनो ओर कहूँ कमाऊ ना जात ही, पैसे वैसे हमरे लगे हइये ना सरवा। ये दिमाग खराब है भैया कहाँ? अरे पैसा कौड़ी रहे लगे तबे त आदमी के दिमाग पुराए, कहाँ जाए के बा, काव करे के बा। जब कमाबा तब पैसा पाबा कि अपने आप पाए, जब हवा में आ जाए पैसा? अरे बतिये त सही अटे, कहूँ काम धाम मिल जाए तो अब चलिन जाए तब की। तो हेर के कहूँ देखा करा। चला ठीक बाटे, बाजार जवइया रे भौजी, का चाही तोहका? अच्छा बाजार जाता है? हाँ। कुछ मंगवइया रे, कुछ हमरो ताई ले आवते हैं। अरे बतावा तब लइके आए, बस जौन कह देबू का लइके आई, हमरे का समझे में आए। जैसे सब्जी वब्जी मंगाई ले आऊ बा। हाँ, पैसे दे तुरंत ले आऊ। और जैसे पैसा ना रहे त? त हमरे लगे ना न भौजी, कहाँ से तोहका लाइक they? जा देखा छोटकी के लगे हो त लैला, हमरे लगे है ना भैया। अरे भौजी मांग के दे दे तू, ज्यादा सही रह जाई, उनके हम पैसा मांगी तब दे। जा तुहिन देख ला। अच्छा चला ठीक बाटे, देंगे ना? हाँ, अगर होए दे पक्का। ठीक। अरे, एक बात बताई। हाँ। अगर बाजार जाए ना, पत्ता चाउमीन ले आए मेरे ताई। अरे भौजी, कुछ बा का? अरे भगते, बता त कैसे? कुछ रहा तब खाग मन कहा। अच्छा, अच्छा, चलो ठीक बाटे, जात ही। जा। बतावा, इनसे कुछ मंगावे खाग दे, कहिए का कुछ बा का? इतना खुशी होई के बोलिए, बतावा। चला ठीक है, देखत ही। जब देखा तब दिमाग खराब करे रहत हैं, जाए दे, ओकरे बारे में सोचबे न करब। का रे, आज बड़ा तैयार होते, का बात क्या है? कहिए ना तैयार होई, नहाए धोए के निमके है, तैयार न होबे का? अच्छा, अबे काल देखे मलेच्छिनियन खान बैठी रही और बताओ यहाँ कहिए ना तैयार रही। तू कहाँ बड़ा हीरो बन के घूमत है, तू तो गंधात है, नहाए धोए के कहबे न करा। अच्छा, नहाए धोए के बात छोड़, भौजी कहे हाँ, जा छोटका से पैसे ले ले, जा बाजार। भौजी तहार कमाई के देहे रही का कि तू देहे है? अरे छोड़, जा रखे हो दे। हमें लगे पैसा ना, ना चला जा, हमें लगे जिन आवा। तो नाहीं ना, सब्जियों उपजिया कैसे है? हम का जानी कहाँ से आए? ओनहु तो हाँ, ओनहु का आदमी है, कह दे मांग लेना उनसे। अच्छा, एक बात ही बताओ। हाँ। भौजी ने इतना काम करत ही, तहूँ करवा लेवा कर। और हम का माछी मारित का ना करित? दिन भे उहे मोबाइल लइके हरदम कुर्सी बैठ के, खटिए बैठ के उहे चलावत रहबू। और कुछ दिन से देखत आई बड़ा तरफदारी होत बा अपने भौजी के। अरे पागल जानता है भौजी, अबे केहू से कहे लगी है ना, कहिए वैसे इंस्टाग्राम वाली लाइन है, हरदम मोबाइल चलावत रहत, का करब? हाँ, इंस्टाग्राम वाली ऐसे ना है, तू पटाया तो हम पटे हैं। अच्छा, अच्छा, ई बताओ, काम करबी कि ना? हाँ, ना करब। हाँ? ना करबू? तब आज तार खाना पानी बंद। अब ही बंद हो जाए, तू बंद करबे, हम बनाई थे, वही ना बनवाती। अच्छा, अब तू ज्यादा बोलती है, ज्यादा जिन बोला, पैसा होत दे ना तो मार खाए खूब हो बता। अब तू मरबे हमका? और का मारा भैया? हमका लागत है ना तोहर और तोहर भौजैया के दोनों मिलक चक्कर चलत बा। चक्कर ना है ना, कहबू महायुद्ध चलत बाटे, बहुत ज्यादा बोलती है। एको दिन सुतही बतौरी खरीद के देहे या, एको नहीं। हाँ, ओ दिन में का लू है, हाँ? तोरे बाबू खरीद के लाइ दिन रहेन? नहीं, तोहर बाबू खरीद के लाइ देहे रहेन। 1000 रुपया हमार चपाई गए, तब तो ना कहू काहे के देत हा। भले, भले चपाई गए, भले, हम तो कहब उछिन्न होई जाए। और एक्के भाषा जौन बोलत हू, का देवाए है, का देवाए है ना, इतना चीज देवाए दिन, और का लेबू, हमार जान लेबू? हाँ, त जान लेबै। अरे भगवान, का बताई, तैके अब ज्यादे होत बा। हमरी के सुंदर मेहरारू पाई गए ना गाँव भरे में ना, वैसे तो कम मिलत कलूटी। अच्छा, कलूटी मिले सही रहत, काम धाम त करत तोरी खान ना, वैसे हरदम मोबाइल पकड़ सरकाई। तोर मोबाइल कहाँ बा? आज बाद मोबाइल बंद। मोबाइल बा बंद कर देबा, मोबाइल हाथ जिन लगाए कलूटा नहीं। अच्छा, रिचार्ज बा खत्म हो अब की ना, देखित कहाँ से करावत हो। रहा दा, तू करौबे करत, हम अपने बाबू से फोन करके कही त करावत और है। तोरे बाबू के को गत न छोड़ब अगर रिचार्ज कराए दिन तो। कैसे न छोड़ब्या? हाँ? और तू हमरे बाबू का अगर कुछ कह दे है ना, तो तोरे बाबू के टकला फोड़ दे। ना तोहरे मायन कुछ कह पाइए, ना तोहरे बाबू, ना तोहरे भैया। जा जोन करे कल, वो मारब गुस्सा लगे कौनो दिन। हाँ, तो मार के देखा ना, तहार तर टंगरी तोड़ दे है, बताए। अच्छा, अब ऐसा समय आ गया, आदमी मेहरारू टंगरी तोड़वाए हैं? नहीं ना तोड़वाओ। अरे तोड़ के देखा, मार दी मुँह बैंड हो जाता है। हाँ, तहार मुँह ना बैंड कर दी, कैसे पैसा हमसे तू मांगत है? हाँ? हाँ। बाजार जाके बस सब्जी लाओ बटे, अब हाँ, भौजी चाउमीन मंगाया है। अच्छा, अब भौजी के बड़ा ख्याल रखा जात बा, चाउमीन खावा जाए। हमसे तो ना कबो पूछा कि हम चाउमीन खाए के मन कहत है कि नहीं। अरे पागल, तै जानत ना है, भौजी के मना डोलत बा, लागत बा ना उनके बाटे चुन्नू मुन्नू। जा खिलाया ना होइ जाए तो। और जवन तू सुतुही या जबान लड़ावत या ना, मारा मुँह ता बैंड होइ जाए, बुझरो, ज्यादा बोल दिया तू आज का। गरियाया ना, बता देत ही ना, मुँह धइ देब, कोयला जर जाए एकदम। गरियावे के बात नहीं छोड़ा ना, हच दे मारम ना, भच दे आ जाए गिरबू। जा, जा, कमाए के लाए हो ना, भौजी चाउमीन चपावा चाहे जौन चपावा, हमसे मतलब ना है ना। हाँ, खिया भैया, जा जौन करब कइ लो, बुझरो, जा। जब देखा तब भौजी के देख के जरते रहा थे, कहियो तो सही से रहा कर, दिमाग खराब बाटे। लाइके तो देबे करब भौजी के चाउमीन, जा जौन करब कइ लू। उनका देखा रहि जा, चल त इनका रंडिया से पूछी थे केतना चपासी यहाँ चाउमीन खइहे ना, आपन भतार कमात बाटे, ओका थोपाई थोपाई रखत यहाँ, और हमरे भतारी कमाई उड़ावत यहाँ। इनका आजत बताई थे, बहुत अगियानी है ना। अच्छा, एक बात, यह भतार हमार भले बहिरे बाटे, लेकिन हमरे भतरा ज्यादा हमार देवरवा ख्याल रखत है। बतावा, चाउमीन मंगन, कहिस रुका लइके आवत ही। हाँ, रखत तो तहार भतरा ज्यादा देवरवा। बहुत ज्यादा उड़त या, ऐसा ही देखत ही। का उड़त ही? हाँ, तहार भतार कमात बाटे, थोपिया थोपिया रखत या, बड़ी जैसे कुछ बोली तो नाहीं। जैसे लगता डोला पर से उतरी है, इनका देखा, सकलिया देख ला। हाँ, तोहार सकलिया से नीके बा हमार सकलिया। पहिले हम एक तू आ। चाहे तू हो, चाहे हम हो, ओसे मतलब ना, लेकिन हमार भतार जौन लइजा लइजा पैसा फूकत बा सब ना, तोहरे झोटा फूकब हमें। केतना ता भतार दे दे बा हमें? नहीं ना, बतावा। दे दे यहाँ। जब से हमार भतार आए बाटे कमाई के, तब से वही पैसा से तो ऐश करत ही आपकी। काहे से हमार भतार जौन कमाबे ना करता, खाली तोहरे भतार कमात आवे। हाँ, जब देखा तब चाउमीन, फुल्की, चाट, जीभ हमेशा लालान रहत है। ये लखा ज्यादा बोलू ना, बता देत ही, हाँ, कल उठो नहीं के। जब तक हम रंडी हो नहीं के। तै रंडी हो गे रे। तै रंडी। ते हमका लगता नैहरन से छिनार है। ते खुदा छठ छिनार है। हाँ, ते तो छिनार कम है। जब देखा तब मुँह मारत रही हमरे भतारे के लगे। पेट ना भरत तो भतारे के बलवाई ले ना। जौन कह के आई है ना, वो जानत यहाँ। हाँ, तो ठीक है। तबे मेरे भतारे पे लाइन मारत रहा तू। ये लखा एक बात बता, चली जाए नहीं उठ के चुपके। काहे चली जाई? तोहार बहुत चली जा बोले। आज बुढ़ऊ का आवत, आज बुढ़ऊ के को गत न छोड़। हाँ, ठीक है, जा, हाँ। बता दू जौन बताओ को। बताओ, बियाहे के पहिले हमका लागत है बहुत मजा मारे हो। हाँ, सही कहा, तो देखे होत रहू नहीं ना। हाँ, देखा तो हइये रहे है, उहे तो गलतिये बात है। जब से बियाह के आई तब से उहे ना पावत या चाटे का। अरे हाँ, सही बतावत यहाँ। हाँ, बताओ तो ही आवे दा आज बुढ़ऊ का तब बताई। हाँ, जा जौन करे ओके कइलू। बतावा लेहिना इहाँ लड़ा करे ठौना कलूटो नहीं के। कई दिन इनका भतार हमका कमा के दई देहे बाटा, हमका भर देहे बाटा। बता मिला तो उन्हों के बताई आज हम। हमरे दुई बेटवा हैं, एक ठे विदेश कमात है, एक ठे घरे रहत, लेकिन मजाल आहे कहूँ झगड़ा होइ जाए। दुई ठे पतोहिया वहाँ, हिम्मत ना ना सीख डोल जाए इधर उधर। अब गाँव भरे में रोज लड़ाई होत रहे, अलगौजी होत रहे, लेकिन हमार घर इतना बढ़िया शांत है कि गाँव भोके बखान करत के करे घरे में सारे काहे ना लड़ाई हो। अबे घरे पहुँचब ना, केहू पानी लेके दौड़िहैं, केहू खाना लेके दौड़िहैं, हमारा मजे मजा रहत है। हमसे अच्छा परिवार केहू के मिले ना, बहुत बढ़िया परिवार पाई है। बतावा लेंगे का है, हमार कुछ ना ना का, जब अइहैं तब लड़के चली जइहैं, जौने पइहैं तौने कहि के नहीं। इतना हमका गिरी समझ ले हैं सब जनी। इतना बतावा, हम गिर गए इनके सबके नजर में। का दुल्हन? का भाई? का करती है? का करत ही? तू का ना देखा था का करत ही? एक लोटा पानी लावा तो। पानी ना, चार चूल्ही का आग दे दे तू का। ई का हुआ? उन्हों दिमाग खराब करे, तू दिमाग खराब करे। का भा हमारे घरे में? का बा, जा छोटकी पतोह सबने पूछ ला। का पूछ लियो तू? ओकर नंबर आ तो वो जो ना लड़ पड़े, तोहर नंबर आवे तू। हम तो कहियो ना लड़े तोरे सबसे, हरदम हाथे जोड़त रहे, दुल्हन सब जनी सही से रहा। अरे हाथ जोड़ो तो ऐसे हाथ जोड़ा जाता है, जो पता नहीं बोल के चली जाती। का बोलत रही वो बताबू? उन्हें जाए पूछ ले। हाँ, ठीक है। कहू बताए तू, जौन बताबू, पूछब का सही बताए तो का गलत बताए वो। जब ऐसा पूछ लेना बता तो हमसे पूछ ले तब बतउबे। ठीक है। चला ठीक बा, जा। हाँ। एका का भा बाटे आज? इन्हन काऊ के यहाँ घरा में? ई तो भड़की भड़की लागत बाटे कि झगड़ा के यहाँ का लागत बा? चलते छोटकिन पतोहिया से पूछित है। नाहीं बरंदवे में बाटे, ना घरे में बाटे, कहाँ गई? करे कहाँ गए? निकर। कहाँ चली गई बा आज? दिखात ना, रोज तो बैठत रही और घर में रहत रही। का रवि? हाँ बाबू। कहाँ गए दुल्हनिया? हम का जानी, हम तो यार अभी बाजार से आवत हई। एक बाजार से हेरत तो है। हेरत ही, लेकिन दिखाती ना, ना कहाँ बा। पता ना, किस बड़की भड़की बा आज। भड़की बा? हाँ। हमें ना पता। अब तऊ आज बा, सब पानी में काज बा, पानी ना आग दे दे। आग दे दे? ये हमारे परिवार को भावन किन बतावा, ये हाल बयान के तब के। अरे यार बाबू, भौजी ऐसे कहीं ना आ सकती। हाँ, ऐसे कहीं है। और का कहीं है? अरे ये कहीं को रंडी फंडी बनवत रही, कहीं है यार। हाँ बाबू, हमहू जात रहे बाजार ना, हमके भौजी कहे यहाँ जा सब्जी ले आओ, चाउमीन ले आओ ना, उल्टा सीधा ही बोलत रही, हमहू गुस्सा में भाग गए बाजार। हमरे घर में ये होए अब। का बताई यार, कहाँ गए, उ देखे ना है? ना है, हम तो ना देखे। का भाई यार बाबू, बोलते हैं ना यार। अरे तो का बताई हम, हमका तो खाली ओरान मिला है। हाँ, सुनत ही, करता, सुनत ही, बहिन ना हई हम। तोहार कौन बुराई करता ही हम? अरे जानत ही हम केतना तो सब छहारा बाज हाथ गया। ले, अब उ ते छनछनाइ भाग, अब तू आपन हाल बतावा। अरे बाबू, एकर मैटर तू समझ न पावे, तू हिन बतला। हाँ, तू कलुटाऊ समझबे हमार मैटर ना, भौजाई के मैटर समझबा ना, ओकर रंडी के मैटर समझबा, हमार का करे मैटर समझबे तू? और का, गाँव वाले के मैटर समझब? हाँ, आज तक समझे आ तोरे सबे, आजे समझत जाब हम। समझबो। कोई बतियो बतउबो, बस ऐसे लचड़े देबो। कुछ ना है, अब तो हमें का घरे में अलगौझी चाही बाबू, सीधे बात। काहे से अब हमार भतार कमाए कमाए रखे बा। देख, पहले सब सुन। टांग फैलाए फैलाए खाइए, एस तो हमसे देख न जाए। पहले बात सुन, हमरे घरे में ई सब ना चले, अलगौझी बेलगौझी ना होए। बाबू यार, इनका समझावा। देखा दुलहिन, हमरे घरे में आजा बाबा दादा जितना रही न, कबो अलगौझी भय नाय, नाय, ई चले ओले ना हमरे घरे। सही कहत हाँ बाबू। सही कहत हाँ, हाँ, भौजाई के लगे जब तक चपक के बतलाबा ना, तब तक कहाँ तोरा नींद आई? और का, बैठब ना, भौजी है, मजा न लेब उनसे। हाँ, तो मजा लेना, जाओ नहीं शादी कइले ना, भैया छोड़ के गए ना, मजा मारा रात में। तै काहे बिदु बाटे रे? हम का करें, हम तो सूरत देखत ताई खाली घरे में ना, हमका कुछ नहीं पता है, हम घरे में अलगौझी चाहिए बस। कौवन बहुत ज्यादा बोलत यह तू। हाँ, हम अब ज्यादा बोलबे करब, आज तक ले ना बोलत रहे, हम नीक रहे, छोटकी पतोहिया बहुत नीक बियात है हमार। कौन है रे? कबो बोले नहीं ना, आज बोले लागे तो हम खराब हो गए। कौवन खा टाट है जिन करा, कब्बे से ये भसो बोलवैया रे, लेकिन जब हमें तै समय देबी ना, तबे तो बोलब। और जौन तू ज्यादा दिमाग खराब करती है ना, पड़ाक से मारब, हाँ जाए गिरबू। मारा तो, मरबे अबहीं, ता सकलिए देखा दे मारे ला। बाबू यार, कम बोला करा दुलहिन, कम बोला करा, इज्जतदार घरे आ। हाँ। अरे, ये घरे बहुत इज्जत देख ले, बहुत इज्जतदार बन के रही ले। अब हम उज्जतदार बन के रही ना पाऊ। देख, तोर ज्यादा लोला चलत बा, जे घरे में आराम से सोत है। अब भाई सोब, सोवाइन तकत बा, हम ना जानी, बहुत सोई ले, अब तक सोते रहे, अब हमार जाए के आँख खुली बा। चल ठीक बाटे, जा खाना बनाओ, खाना बनाओ, जा। नाही बाबू, ये बताओ, अलगौझी होए कि ना होए? अलगौझी ना होए, हम खुदे ही चला जात ही। कहाँ चला जात है? तोरे सबका अलगौझी हम निकाल देब, कैसे अलगौझी होत है। ना, ले। अलगौझी ना, अलगौझी तो होए। कहाँ सुन सब अलगे रहिए कि तो हमइन रहा। ठीक बा, अलगौझी कइले हम जात ही। कैसे जात है? कहाँ जाबा? अबहिन जाबा तू बुढ़ऊ, बहुत ज्यादा तू उड़े लागे। सबके समझे ना आवत बाटे भाईचारा, का करब यहाँ घरे में रह के? भाईचारा बात छोड़ा बाबू, ई बहुत ज्यादा बोलती बा, कहा ते एकर लतिया दे। भाई लतिया देबा, इज्जत से कहा ते बाबू अलगौझी कराए देना, हमें घरे में फांसी लगा के मर जाबा, लागत तो करे, ई बताओ, हमार बात सुन, बाबू से ऐसन बात करे के चाहिए क्या? हाँ, करे के चाही। अरे भगवान, मारे भाई तो पूरा छिछवा लेदर करे। बाबू यार, एका समझाओ ना, हम जान ले पूरा संपात गए। ज्यादा दिक्कत होए, अलग हो जा, जा और का बताई। हाँ, चला अलगौझी करावा, उनका मोटका माई का चलती बताई थे उन्होंने। तो दो जनी अलग हो जाओ, हमका के दे? दोनों जने में खाया, चाहे उनके में पाया, उनके में खा लिया, हमरे में पौवा, हम खवा देखा दे। बाबू। एक ही दे, एक ही ना देता, का करब? कैसे ना दी हैं? एक टाइम तू दी, एक टाइम ऊ दे। मतलब? खबवा? अरे, खाना। हाँ, खानवा तो देबे करबे, बनाउब तो देब ना। देखा बाबू, ए और भौजी अलग हो जाइए ना, तब वो इनका छोड़ के ना भौजी के लगे तब वो जाब। कैसे जाबा? टंगिया ना तोड़ देब, जाबा तुमका कलूटा माई के लगे, ई लगता चलत बताई हम। कहाँ चली? चला नहीं, कलूटा माई के लगे वही फैसला होए। चल ठीक बा, चल। बतावा, छोटकी भाई के लड़ा यार, मेरे मूड अब चढ़ के नहीं। इतना हमका गिरी समझ ले हैं, चलते अपने भर का बना ले, बना के देब ना केहू जाने कहाँ। काहे ना देबू हो? काहे ना देबू बनाई के? लका एक बात बता, हमका नर्रा ना फारू हमसे, ठीक है? पहले दोनों जने दूर हुआ। का दूर है? और जितना तहार भतार है, तहार मेहर है। अरे भौजी यहीं आधा हक बाटे, लेकिन इतना ना बोल। अब काहे ना बोली, आधा हक ना, पूरा हक ले ले, लेक बता। अच्छा बाबू यार, तू जौन करब करा। का करे के बाटे? जब ये सब करती हैं, मारे करती हैं, हाँ। तो कमरवे ले ले, कमरवे ले ले। बतिया सही कहता, लेकिन यार। लेकिन राशन ना देब हम अपन। हाँ, सही कहता। खेते बाड़ी के आलू के कुछ देब ना। अच्छा ही बतावा बाबू। हाँ। जब जो ना हम आदमी ना, हम कैसे अलग हो, अकेले होबे? ओनहु के फोन के बुला लेत ही। हम तबो ना होबे अलगे। कैसे ना होबू? नाही। हमार तोरे साथे गुजारा ना होए। कैसे ना होए? कैसे होए? बहुत चली यहाँ बोला जो ना है। जितने में हो उतने हम अलगे होब ना। अलगे ना होबू? भौजी सही कहत बाटे, लेकिन ये हरामजादी ना समझत बे ना। हम अलगे ना होब, अगर अलगे होब तो आधा हम हक चाही हमका बस। अरे दो कमरा बनवा, एक कमरा ले ले। बता देते हैं। आधा एक कमरा तू ले ले, एक कमरा हम ले ली, एक रसोइया तू ले ले, एक रसोइया हम ले ली, छोटके में हम बनाऊ, बड़के में तू, बड़के में हम बनाऊ, छोटके में तू बनाऊ। आसमक परी बन के उतरी यहाँ डोला से नहीं जो ना, छोटका हमका देते, बड़का अपुआ लेती हैं, इनका ही देखा ले। हाँ, देब ना, बियाह के पहले मजा मारू पैसा का, बियाह के बादो खूब मजा मार के पैसा का। एक बात बताई, पहले हम आन, तू ना आओ, ठीक है? हाँ, पहले चाहे जे है, ओसे मतलब ना है ना। कैसे ना मतलब है? अपने भतारे कमाई तो थोप थोप रखत ही है, और हमरे भतारे कमाई चापत ही है। अरे चुप, दोनों मिला अपने अपने घर में जा, भाग यहाँ से, मारे हमार नाक कटाई देती है। हाँ, चल, तई बड़का भदेला अपना ले ले, छोटका भदेला इनका दे दे। देखा ले, हमका छोटका देते, आपा बड़का लेती है, बड़ी उ बनी है। अच्छा, बड़की आए है, तू माई बनी है, तू का लइके आ रहे अपने बियाह में? दही टाठी ना दियन तोरे महतारी बाप के दे देई। लइका, एक बात बताई, मेरे माई बाप के ऊपर ना चढ़ो, ठीक है? काहे ना जाबे? चढ़े वाली बनी है। नहीं तो हमका गरियाबू, हमरे महतारी बाप का गरियाबू। चुप पहले, हमरे बुआ के फोन आवत बाटे, तोहन और कच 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 कच। हमका देखाई होता, बतलाता ना बुआ फुई से अपने। तोहन तो कचर कइ देहे हम। का कचर कइ देहे? और का? बिटिया आवत है, झोला भर के लइके जात है, हमरे रखा रहत है का? कहो बाबू, अपने से हियाँ माछी मारे आही का? लागत तो है। हाँ, ले फिर, अबहीं चलती कब्जा धइली से ना, तो उनका कोनो भरोसा ना है। कहो भौजी। बटोर के धइ ले जितना। हाँ भैया, बतावा। अरे बाबू चुप रहा। भौजी। हाँ भैया, बतावा। अरे कहा तही गई बच्चे लाई के। हाँ। ओका जाए द्या। चल अपने से ना, एक कम रही जा, हम तू बाबू। अरे भैया, बा वैसे लड़के जाते मारे तब तो और दिमाग खराब कर धई दे। चला ठीक बा, जब ना मानत यह बाबू, तू चला आलू चुरवा और बैठ हम नकोली। जाओ ही चुरवा आलू, नकोलत जा तोरे सब। का खाबे, कटहर? हम अपनो भर के बनाई लेब, तुरंत कचर कइ दे पूरा। अरे हम का कचर कइ दे, कचर तो ये दोनों जनी करे यहाँ। ले जा अपनी बनाए खा, दोनों जन क्यों न बनाए खवाए पउबे, जा। या, एनाहु चला जात नहीं तब काव कही जाए? काव कही जाए? तू अपन नानी लेके रहा, हाँ। और ये अपन रहे, हाँ। हम चलती अपन दूसर चूल्हा चक्की करब। ठीक बाटे, हमार त काम बनबे करे, जा। हाँ, जा।